नमः शिवाय भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् बुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम्
भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम्
खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम्
भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरवपरम् प्रज्वलज्वालमालम्
खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्तमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम्
भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम्
खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः भूभृद्भूभृद्भुजङ्गम् प्रलयरपरम् प्रज्वलज्वालमालम् खर्जर्जम् खर्जदुर्जम् खिकचखचखचित् खर्जदुर्जर्जयन्तम् भूभागम् भोगभागम् गगगगगनम् गर्दमत्युग्रगण्डम् स्वच्छम् पुच्छम् स्वगच्छम् स्वजनजननुतः पातु माम् नारसिंहः